लइका, कहाँ बाटे कलुआ कप्पा? मने भइया खिचड़ी लइके आवत बाटे और घरा मइहाँ चीनी उनी नाई बाटे, जाए के लइ आउते बजरिया से ना। अब्बे आके घरा बैठिया तो का बनाई देबा उन्हें, बताओ तनिस तो। अरे रहइ दियो, बलावे का जाबू, ओए आई के बाटे, पिछवा दौरे खड़ा बाटे, नाव लिहे आके तुरंते हाजिर होई गए। अरे ए कलुआ कप्पा, मने घरा मइहाँ चीनी उनी नाई बाटे, चाय पत्ती पत्ती नाई बाटे, और भइया हमरे खिचड़ी लइके आवत बाटे। अब्बे आके घरा बैठिया तो का बना बनाई दे बने हो, वैसे बैठा रही है, का है? अरे मोटका, हमरे खाए के घटा बा का, जवन खिचड़ी लइके आवत है सरऊ है? उनसे कह दियो कौनो जरूरी नाई बाटे आवे कहिया, चुप मारे आपन खिचड़ी लइके ना अपने घरे बैठा रहे, जान पावे बाटे, ना लइके आवे हमरे यहाँ खिचड़ी उचड़ी। अरे हई जवा धरे, एक ठो त्योहार होत बाटे, जान पावे बाटे, हमरे एक खाए के नाई घटा बाटे। अब्बे अम्मा ये तुमका कहिया लइ जा गए और बच्ची खिया खिचड़िया, तो लइके जाबो नाई दिए तू। अरे सब लइके जात है अपने बहिन खिया, जान पावे बाटे, वैसे हमरे भइया लइके आवत बाटे हमरे खिया, तो यहाँ कौन बकत बाटे? चुप मार के यहाँ जाए के यहाँ चिनिया उनिया ले आओ, बनाए के रख ली चाय वाय, समझ पावे बाटे। अरे वैसे सारे से तो हमार वैसे 36 का आंकड़ा चलत बाटे। अब्बे आई हम्मे खाली खाल बेइज्जते करी दुनिया भर के हो। मने बताओ, जब से बियाह भय बाटे, तब से एक्को चक्कर हमसे सुतारे बतुआन बाटे कि एक्को चक्कर बतुआन हुए? यही नाते हम ससुरारी जाब छोड़ दिहन बाटे, जान पावे बाटे, ओकरे चलते खाली खाल। एका जान भर ले लियो तू। अब चाय पिए लायक बाटे सरऊ। अरे जाए अपन चौराहे दुकान पे चाय पी लिए, हमरे घरे चाय वाय नाई मिली उली। एका जान लियो एक बात तू। और चीनी चाय पत्ती के बात तू करत बाटे, ओका तो भूल जाओ, ओका लाके देब ना। अब जब आए के चला रही है ना, तब चाहे 4 किलो मंगा लियो, चाहे 5 किलो, उतना लाके रख देब हम घरा। अरे कलुआ बप्पा, काहे इतना देख के ओका जरत हो तू? तहर कौन हिस्सा हसिया ले ले बाटे, तहर कौन घर दुआर कब्जा कइ ले बाटे, जौन तू इतना देखे ओका जरत बाटे हो? मने तहर सार हुए, सारे के अपने सब जने इतना दुलार प्यार करत है, लेकिन तू देखे तो ओका एकदम जरी जात जैसे। अरे ए जीजी, चलो केहू खिया से मांग लाइत बा चीनी चाय पत्ती और चलो बनावा जाए। इनके भरोसे रहबो ना तो भइया आज पहुंची गई है और बनू ना पाई, जान पाई बाटे। चलो बतिया हमार मानो, जाइत बा हम मांग लाइत बाटे और चलो घरा मइहाँ तू अपन पतीली उतीली चढ़ाओ अपन। अरे हाँ ललिका, सहिए कहत बाटे, जाओ मांग लाओ बहिनी और चलित बाटे अपन, हम अपन कुल करित बाटन, काम काज जौन होत बाटे तवन। दीदिया, ए दीदिया, कहाँ बाटियो? मने बहिनी, आए के बहरवा हम कब से खड़ा बाटी, अब उतो नाई बाटी केहू की देखा आए बाटे भइया कि नाई आए बाटे। अरे का हो सार भाई, बड़ा भारी गठरी लइके आए बाटे, का बान्हे बान्हे बाटे हो, का रख लिहे बाटे हो मने अइसन हीरा मोती कि अपने दीदी कहिया बलाइबो तबे देबो? मने हमहू बैठा बाटी, हमहू से ना बोल बतियाई लो तनी सा, हमही दे जोला वाला ये गठरिया रखे अंदर मा। अरे काव दी तुहे हमार, काव दी? तहर वह लायक करमवे नाई है कि तुहे हम गठरिया दे। मने बताओ, जब से बियाह किहन बाटे हम, तब से सारे कहिया यह माटी के घर तहर बाटे और यह माटी के घर रह गए। एक ठू छत नाई लदवाए पायो बाटे, काव तुहे और कही अब हम? मने ये का बताओ तू हमें, तोहरे खिया मांगे आइत बाटे हम, जवन तू हमें यही मेर सुनावत बाटे हो? अरे नाई बनवाए पाइत बाटे तो हमार कुछ मजबूरी है, कुछ परेशानी है, ये का जान पायो बाटे तू? और एका ना कहो तू बनवाए नाई पावत हो। अरे बनवावा चाही सारे के तो अब यही लगे बंगला खड़ा कइ दी, लेकिन नाई बनवावा चाहित बाटे। अरे का कहा, एक ठो है कहावत बा कि बतिया है करतुतिया नाई, मेहरी है घर खटिया नाई, यही लहर लीला है, वैसे रह जाई। अरे जिंदगिया भर कुछ कह नाई पायो, आधा उम्र बीत गे तार, अब आओ का तू बंगला बनवाइबो मर्दे। देखो सार भाई, चुप मारे तू खिचड़ी लेके आए हो दिए, तो खिचड़ी दियो और चुप मार के हियाँ निकलो अपने घर की ओर। जान पायो है, नहीं तो अब्बे बातें बात में हियाँ जाई बात बिगड़। एका जान लियो तू, मने तुहे ई का जरूरी है बोले कहिया कि बतिया है करतुतिया नाई, मेहरी है घर खटिया नाई? अरे जब हमरे अंदर कौनो काबिलियत नाई रहा, तो का करे बियाहवा कई जोरा अपने दीदी कहिया हमरे सथवा? केउ कहे रहा तुहे कि हम फोर्स के ना? अरे अपने आए कहिया हमरे हाथे गोड़े गिरत रहो कि हाँ कइ लियो, कइ लियो जीजा, कइ लियो। अरे उ तो हमार भला मा हमार उ मानो कि तरस खाए तोहरे ऊपर हम कइ लिहन नहा। अरे का बताई, हमार करम किस्मत फूट गया रहा वह समय कि तू आए कहिया हमरे दीदी किस्मत महिया अपन कान कहाँ से ना बस गयो रहा। नाई तो जीवन महिया हम जान पाए तोहारी कुल मेर आदत ना, तो बियाह ना करते हम, एका जान लियो तो। अरे भइया, का चिल्ल गुहार मचाए बाटे? मने आए कहिया तो अंदरवा बैठे कहिया, तो ही मोटरसाइकिल पहिया बैठा रहबो तू। अरे उतरते ना गठरिया कलुआ बप्पा, का ताकत बाटे खड़ा है कवन चिकवा सुआ, उतारो गठरिया जाओ। अरे ए दीदी, अंदरवा बैठे दिहे तब आके बैठब ना, जौन तोहरे एक जने बाटे यही मेर करकच करत हन जब हम आई जाई तो घरे की का बतावे। हमार तो मन नहीं कहत आवे कहिया, लेकिन का बताई, त्योहार पड़ा रहा है, अम्मा जबरदस्ती भेज दी हमें, नहीं हम ताके नहीं आई तोहरे खिया। ये तो तुहे क्यों बुलावे आवत है कि तू आओ, अपने तो मुँह उठाए के चला आवत है मर्दवा सामी, आय? के कहिस बा तुहे कि तू लइके चला आओ खिचड़ी? मने हमरे खाए घटा रहा, इधर तू लाद फान के लइके चला आए बाटे हो। अरे खेत बाटे दुनिया भर के बोए रहित है, हमरे बहुत होइ जात है खाए भर का, हमें कोनो जरूरत नहीं बाटे कि हमरे खिया लाए के दिए, जान पायो है। अरे मर्दे सामी, खाए के नहीं घटा रहा, जान पायो है, तेरे त्योहार होत है, सब सबके खिया लइके जात है, तुहू लइके जाबो दीदी खिया अपने। और अब दीदी ने समझाओ नहीं तो बड़ी बात बिगड़, जान पायो है, बहुत नहीं कंट्रोल कर पाइब हम, समझो। अरे ए भैया, इनके बाती कहिया दिल पे ना लियो तू, वैसे ये बोला करत हैं अन्ना से महिया, तुम्हें देखे तो वैसे ही जरत है, अउ आई गए बाटे, ऐसे इनके मिर्चा लाग गए बाटे। चलो अंदर में बैठो, आई दो ना चिल्ला के चिल्लावा करे किनारे। अरे हम्मे काहे मिर्चा लागी इनसे? अरे काव काहे बन्ना सारी हुआ हमार ना, ये बताई तो ही लागे, केउ दूसर हुआ तो। काव कहावत एक ठो बाटे कि सारे कहिया ऊपर हाथ नाई उठावे के चाही। अब वह कुल सोच कहिया हम चुप बाटी नाई, तब बन्ना 2 मिनट महिया अंग भंग कइ दी जौन में हम्मे ये बोले बाटे। देखो यार जीजा, लागत हो पद में हमार जीजा तू, तुम्हें कुछ बोल नाई सकित बाटे। दीदी के साथे हमार तहर रिश्ता जुड़ गया बाटे, यही नाते समझ लियो ना कि तू बहुत बड़ा सेफ इंसान फील करत हो अपने आप कहिया। ना सेफ ना रहते हो हमरे अगवा तू। अब भाई 2 मिनट में ही तहर ऐसी तैसी कइ देत, समझ गयो बाटे? अब यह तोहर भलाई बाटे कि चुप मार कहिया जाओ यार, गठरी उठाओ, अंदर रखो और जाओ घूमे। जब तक हम रही घर तब तक हमरे नजर के सामने ना आयो तू। तो भैया बाबू बहिनी, आज वैसे भी वीडियो अच्छा नाहीं बन पाए होई, काहे से मूड थोड़ा डिस्टर्ब है आज, यही नाते का बोली का सोची कुछ समझ में नाहीं आवत है। तो जौन भी बन पाए तौन बन पाए बनाए दिहन। तो अगर जो अच्छा लागी तो ठीक है ना, अच्छा लागी तो भैया का कह सकित है, कुछ कह नहीं सकित है। तो चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए, बेल आइकन प्रेस कर दिया जाए, आप लोग के मन कही तो। ओके बाय, अगले वीडियो में मिलते हैं भैया।